अरे ये दखिनहा बहिनी, तनी जल्दी जल्दी हो हथवा डलउतू फरहरे, हमरे सब बैठ के इंतजार करत है कब से नी। जानत है कि बजारे जाए के बाटे ललकी रे, तबे दखिनहिया जान बूझ के देर करत यहाँ कि तनी रात होइ जाए, तनी लेट होइ जाए, बजरिया में ज्यादा भीड़ भड़क्का होइ जाए। अरे जनबे करत हो बड़की जीजी कि बिना भीड़ भाड़ के ना बजार नीक लगबा नहीं करत जब तक धक्का मुक्का ना ले। वैसे ही हो ललका जीजी, बड़की जीजी, साग सब्जी में इतना महंगाई आ गया बाटे कि साग सब्जी एकदम आसमान छुअत बाटे। दादा रे दादा, एकदम चीजी परल बाटे। ये दखिनहा बहिनी, वैसे जवन लाल लाल टमटरवा, अरे उ तो 40 रुपया पाव बिकत बाटे, और अरुइया तो उहे 45 रुपया पाव बिकत बाटे। और मरचवा में राम जाने इतना चिर्री लाग गए कि उ 30 रुपया पाव मरचा होइ गए रे दादा। अब अदरकवा, अदरकवा में रे दादा रे दादा, औरो चिर्री परल बाटे, 50 रुपया पौवा अदरकवा बाटे। अरे दादा रे दादा, ऐसे साग सब्जी में चिर्री परा है तो कैसे कैसे खाए जी जाए साग सब्जी हो? ये ललका जीजी, हमें कौनो ना टेंशन बाटे, हम दाल बनाई लेब, भरा मरचा भर के धर ले हई, और सिरका अचार वही से बोर के दुई रोटी खाई लेबे। और सहिए कहा थे दखिनही, या महंगाई में किए साग सब्जी खा पाई? दादा रे दादा, हमरे बस के बात तो नाई बा, हम नाई इतना महंग साग सब्जी खा पाइब। और जनबे करत हो कि आज बजरिया का करे जात है, अपने सबके कलाई सूनी सूनी बा सावन महीना में, हरी हरी चूड़ी ना रहे कलाई में, तो सावन आवे बेकार बा। ये देख ललका दखिनहा। ये ललका जीजी, बड़की जीजी, अगर कहियो साग सब्जी खाए के मन कही ना, तो कहे बुढ़वा बउले बा, चला जाए चुरा के लेके आ खा लेवा जाई। ये दखिनही, तनी बकतहिया ना छटते तो ठीक रहा, जल्दी जल्दी हथवा चलाओ दादा, जल्दी कर, कब से गोरत हई। तू तो दखिनहा राम जाने अपने नैने मटक्का से परेशान रहलू कि ढेर मनई ना रही तो नैन मटक्का मिलावे के नाहीं मिली। का जानी काहे ये मोर बड़की जीजी अपने गाँव में ना को बिसाता देखात है, ना मनिहारे देखात है, और ना कपड़वे वाला, ना चप्पलवे वाला, ये मोर बड़की जीजी हो। ये हमार ललका जीजी का उन्हन गाँव में आई हैं, उन्हन के नुकसान के सिवा फायदा होबे नाहीं करत। उन्हन के घटवे होला, जवन चोरा चोरा धै लेलू तोहरे समय, तो भला उन्हन आई हैं अब। अरे ये दखिनहा बहिनी, उन्हन का नाहीं फायदा होत, अपने सबका फायदा तो होला। गाँव गली में आवत ही ने तो थोड़ा लुक्का छिप्पा धै लीत है, नाहीं तो कौनो चीजिया छोट मोट रहत तो ब्लाउज में रख लीला। हे बड़की जीजी, तब तू अगोरा या सावन महीना में ना अपने गाँव गली में दुआरे पे मनिहारी या बिसाता वाला नाहीं देखाई पड़त है। ये बड़की जीजी, अगर यहीं आए जाते मनिहरवे बिसतवे कपड़े लत्ते वाले, तो अपने सबके इतना लामे भागल भागल नाहीं बजारे जाए के पड़त है। पिछली दइया हो बड़की जीजी, केतना चूड़ी चोरा के धइले रहलू, अपने अम्मा के संती, अपने भौजी के संती, अपने बहनियन के संती और अपनो संती। तो का करी दखिनहा बहिनी, इतना महंग महंग दिए लियन हन, इतना ठगा लियन हमरे सबका, तो कुछ न कुछ तो चोरावे के पड़ी। मने केतना हमरे सबके रुपया आ गया कि ये खरीद ले कुल। अरे ये दखिनहा बहिनी, अबहीं फेरे वाले से ना ज्यादा सामान नाहीं चोराए है, दू चार दाई दू दू चार चार ठी साड़ी चोराए रहन खूब गजब गजब, अब बिसाता के सामान चोराए रहन, अबहीं मनिहारी के सामान नाहीं चोराए है। अब हम कह दिए बड़की जीजी, ललका जीजी, तो हमरे बाते तोहरे से बुरा मान जाबू। केहू के ठग ले, लेकिन चोरी नाहीं करे के चाही, जनलू? वो भी सिंगार पतार के सामान है। अब बड़की जीजी, सावन में हरी हरी चूड़ी के दुकान पे चल के तो बिल्कुल न चोरी करियो, नहीं तो राम जाने एकदम इज्जतिया मिट्टी मिल जाई। अरे नाही दखिनहा बहिनी, 100 रुपया बड़की जीजी लेहे हैं, 100 रुपया हम लेहे हई, आ दोनों जनी 50-50 रुपया के हरी हरी चूड़ी पहिनब भर कलाई के। हम तो बड़की जीजी, ललका जीजी 500 रुपया लइके चलब, आ कंगनादार चूड़ी लगवा के पहिनब, तब न चमके झल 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 झल। उहे चूड़ी पहिन के जाब झलुआ झूले और देख के गाँव के टोला मोहल्ला राम जाने हमार चूड़ी देख कर जर जइहें। ले लो चूड़ी, ले लो चूड़ी, आपके गांव टोला मोहल्ले में द्वार पे आया है सावन का हरी हरी चूड़ी लेके। दीदी बहनी, दीदी बहन जी, आ जाओ, आ जाओ मेरे ठेले के पास, ले लो हरी हरी चूड़ी, सबसे सस्ती दर, कंगनादार चूड़ी। आ जाओ बहन भाई, आ जाओ, आ जाओ बहन जी, दीदी लोग, आ जाओ मेरे ठेले के पास। इतना चमकदार चूड़ी, सस्ती चूड़ी, लहकारदार चूड़ी कहीं नहीं पाओगी सस्ती। आ जाओ, आ जाओ, जल्दी से आ जाओ। अब देखा बहनी लोग, बड़की जीजी, ललका जीजी अब वही चूड़ी पे गिर मरी हैं, एकदम टूट पड़ी हैं। अब नाई जइहैं बजार, यहीं जब पाई गए हैं, अब तो चोराहू के पाई मिल जाए इनके सबका। हम तो सोचे रहली कि बजरिया जइहें तो चाटो चाउमीन हम खाइ लेब, लेकिन अब काव कही। ये मोर बड़की जीजी, भगवान हमरे सबके चट्टे सुन लेहले हो, मनिहारन के अपना गाँव में भेज देहन। अब कवन जरूरी है इतना दूर गोड़ पिरवावे के, हैं हमारी जीजी हो? चला चला जल्दी। अरे चल रे दखनहिया, चल, ते का मुँह खड़ी होके ताकत है यहाँ? अब यहाँ अपने दुआरा थोड़ी ना आ पाए, पातर के गली बठियाला कहाँ आ पाए? चल चल, वहीं होई दुआरा खड़ा हो, चल जल्दी। हाँ हाँ, चला मोर बड़की जीजी, चला। लो चली मनिहारन से चूड़िया खरीदने, लो चली। अरे ये मोर बड़की जी, चला हो, चला, नाहीं त कुल मेहरुआ कुल नयका डिजाइन चूड़िया लै लिहे। हमरे सब उहे छठुआ पावा दे, चला जल्दी, यहाँ बकवास ना गढ़ा। हाँ रे ललकी, तू तो सही कह रे, चल दादा चल। अरे दादा रे दादा, ये बड़की जीजी, ऐसे चूड़ी के ठेला अपने गाँव में जिंदगी में कहियो नाहीं देखन, ये मोर बड़की जीजी हो। सही कह रे दखनहिया, सही कह रे, राम हो राम, बहुत सुंदर सुंदर चूड़ी बा रे। इहे मन कहत बा ठेलवा उठा के ले जाई अपने घर में धइले, रोज बदल बदल के पहिनी। अरे दादा रे दादा, अरे बड़की जीजी, बहुत नीक चूड़ी बा हो, जल्दी जल्दी ले तू नाहीं ले, जल्दी जल्दी बिछा। ओ चूड़ी वाले भैया, जो नीचे से ऊपर दूसरे लाइन में है तोता कलर का चूड़ी, जिसमें गुलाब का फूल बना है, कंगनादार है, वही दिखाइए भैया मुझे चूड़ी। हाँ बहन जी, ये चूड़ी तो लाखों में एक है, ले लीजिए और आपके कलाई में भी फिट आ जाएगा। बहुत ही ट्रेंडिंग में चूड़ी चल रहा है। हे मोर बड़की जीजी, मोर कलैया भर गयो, देखा कितना नीक चूड़ी बाटे। हाँ ले ले ललकी, जौन जौन पसंद आवे तेका तौन तौन ले ले। भैया वो हमें जौन या साइडिया बा, उहे हरकी चूड़िया के नीचे उहे चूड़िया दे दो भैया, वो बड़ा नीक लागत बा देखा में। हाँ बहन जी, ये चूड़ी आप ले लीजिए, आपकी कलाई पे बहुत जचेगा, आपके चेहरे पे बहुत सूट करेगा। अरे दादा, गोरा रही चूड़िया कितना खिलत बा हमरे ऊपर। अरे बाप रे बाप, कौन नुजुन न लग जाए। और भैया, हमें जौन सबसे ऊपर के उहे नीचे बा व्हाइट व्हाइट लग बा, हरी हरी चूड़िया, हमें उहे देखा भैया तो। अरे दादा रे, बहुत नीक लागत है हमरे हाथवा पर। हमरे कलुआ के बापा देखिए तो खुश हो जाइए, खुश। ए भैया, ये कितने रुपए का बाटा है? ये आपका पड़ जाएगा बहन जी 400 का। तो दे दो भैया ये चूड़िया, हमें ये पसंद बाटे। भतार काटो नहीं के, पैसा बा तो पैसा इनके काटत बाटे, एक्को बार नहीं मोल भाव करी, नहीं भैया इतना में दे, इतना में है। ये भैया बहुत महंग बतावत है, अगर 120 रुपया में देवे के हो तो दे देना, दे ले अपन चूड़ी। और भैया हमरे वाले चूड़िया के दमवा बतावा, दखनहिया के चूड़िया के दमवा बतावा। बहन जी, आपके चूड़ी का तो हो जाएगा 150 और पीछे वाली बहन जी का हो जाएगा 300 रुपया। देखो भैया, हम अपने वाले के 100 रुपया देब, और पीछे वाले बहन जी के 200 रुपया दिहे। हऊ जौन ललका पहिनी है, वह 250 रुपया दिहे, ठीक है? ऐसे ज्यादा तुहे नाहीं मिली, देवे के हो द्या, ना तो अपन चूड़ी धइले। हाँ। बहन जी, आप सब लोग चूड़ियाँ ले लिए ना, आप पैसा दीजिए, अब चले दूसरे द्वार पे चूड़ी दिखाने। देखो भैया, हम बता दे तुमसे, अपन चूड़ी 100 रुपया ज्यादा नाहीं देब, देवे के हो द्या, नहीं तो रहे द्या। अरे बहन जी, ऐसा मत करिए, मेरा नुकसान घाटा हो जाएगा, मेरे तो इतने में खरीद नहीं पाएगा, मुझे तो मुनाफा नहीं मिलेगा। अरे ये भैया, इतना बड़ा दिन बा, टोला मोहल्ला बा, गाँव गढ़ी बा, उन्हें से कमाई लिहा। वो अगवा जाओ, ठाकुर है, कुल जा, वहाँ से ठग लिहा भैया। हमरे सब गरीब मनई है, हमरे सब में इतना दे दिया। अरे दे ना दे तू बड़की जीजी, का परेशान करत बाटू? मने चूड़ी वाले भैया इतने घामे में गर्मी में लेके आए हैं, घर घर चूड़ी बेचत हैं, दियत हैं, और तू तो और एकदम कंजूस निकल जात है। हाँ भतरा काटो, तुहें इतना दया दया के लागत बा ना, तो तू ही दे दे हमरे सबके चूड़िया का दमवा। देखा भैया, हमरे सब नाई देब और ललका दी है, ठीक बा, नहीं इसलिए खोल ले ना जा। अरे ये मोर बड़की दीदी, अच्छा झगड़ा ना करा, अब की सावन में हम अपने लग से तोहर सबके हरी हरी चूड़ी पहना देत है, ठीक बाटे? देत है भैया, रुक जा, पैसवा देत है। उतना पैसवा सही बा ना भैया? हाँ हाँ बहन जी, सही है। चला मोर बड़की दीदी, चला घर अब।